चलो भैया, चलित बा, आज पैसा के जुगाड़ नाई बाटे, आज 1 रुपया हमरे जेबी में नाई बा। चलित बाटे, आज गोहूँ चोराए के बेचब और बेच के पैसा के जुगाड़ करब, तब्बे कुछ खाए पी पाई। और बस तो मिली ना, अम्मा हमार तो दीहे ना एको रुपया। एक बोरा गोहूँ तो समनवे धरा है, एका हमें लागत निकाले हैं अम्मा हमार बेचहिन खाती, त पहिले हमही न बेच ली। मजा आई गे, मजा आई गे। आधा बोरा उठाई है। ए, चलित बाटे, आज के ना कुछ स्टोर पर बेचब, अब वहीं से पैसा ना फिर जाब चाट चाउमीन खाबे, और फिर साझा का घुट्टी मार के घरे आई। हाय रे मोरी मैया, हाय का रे कलुआ, ई गोहुआ कहाँ लेके जात है? अरे बाप रे, देखा तो भैया लोग, चुप्पे चुप्पे लइ जात रहन बेचे, हमारी अम्मा तो रहिए में आई गई, अब तो हमार गत होई के रही। दहिजरू पुतऊ तुहे उखर पड़े, और दहिजरू को नाती मने, हैजा कटऊ गोहुआ तुहे बेचे खातिर धरे हयन रे, आय, हाय रे मोरी मैया, एतना तोहरे दीदा म डर नाई रहि गा बाटे, दीदा चप्पर होई गा दहिजरू पुतऊ। हाय रे दादा, हम गोहुआ निकाले रहन धोवे खाती, पिसावे खाती, आ एन्हे दहिजरी पुतऊ देखो, रुका रहा दहिजरी पुतऊ डंडवा लेके आई थे। आज तारा हम दहिया दहिया काट है तब तू सुधरबो। चट्टाऊ चोरी करे का आदत सीख लिया है तू। अरे बाप रे बाप, अब तो अम्मा हमें मरबो करी। दहिजरी पुतऊ, तू आई हैजा धरे कवन भतार काटी, कवन दहिजरी पूत कते आदत सीखे है रे? आय, कौने सीखे है, कवन तोका सिखाइस है चोरी करे का? बताओ तो, तौने का आज हम इज्जत बिगाड़ दियो, तोका तो अच्छा खबर आज तो हम मरबे करब। दहिजरी पुतऊ नहीं का तू चोरी का आदत सीखा था, आज का ई हाल है, बड़ा होबो, जवान होबो तो जाबो बड़े बड़े घर में डाका मरबो, तब का होई दादा? हाय रे मोरी मैया, यही मेर तो होई है, हाँ। तो को दहिजरी नाती को डंडवा लेके आए थे, फिर तार हम होलिया बिगाड़ी थे आज, बहुत चोरी करे में आगे होई गए हो ना। अरे भागो भैया, फेंको बोरी बोरा, नहीं तो आज तो अम्मा हमार फुलवाई दी, फुलवाई दी आज हमार पुट्ठा, भागे गए यहाँ से हम। कहाँ गए, कहाँ गए रे दहिजरी पूत, कहाँ गए? आज हम डंडा बनाए पहले को बैट बस खूनब। बहुत बैट बाला खेलत हो, दिन भर घूमत हो, ओकरे बाद चोरी करत हो। कहाँ गए? देखत हो, कहूँ भाग गए बोरा फेंक के? आज इन्हें बिना मारे छोड़ब नहीं, चाहे जेकरे घरे गाँव ही है। चली तो पहले बड़की जिज्जी हियाँ देखी था, वनही है लुका थे, वनही बचावत ही ना, आज अनहु की इज्जत बिगाड़ के धइ दिया। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, कहाँ हो? बड़की अम्मा, हमें बचा लियो। का भरे कलुआ, का भरे, इतना डरान का है? अरे हमार बड़की अम्मा, हमें बचा लियो। अम्मा हमें खड़िए रही, मारे खाई डंडा लेके। अब बहुत मरी अम्मा, हम कौनो मेर बच बचा भाग के आए, बचा लियो बड़की अम्मा, तू ही बचा लियो हमें। कौनो तो बात जरूर बा कल्लू, ऐसे तो तू भाग के आयो नहीं है, और ऐसा तुहन दखिनाही खड़ियरियो नहीं हुई, कौनो कांड किहे होबो जरूर है, तब्बे दखिनाही तुहे मारे खाती दौड़े ही। अगर जो बताए दे कि गोहूँ चोरावत रहन, तो बड़की अम्मा हमारा बचाई है। झूठ बोल दी थी, कह दी थी कुछ नहीं चोरावत रहन अम्मा। अरे बड़की अम्मा, हमें बचा लो, हम कुछ नहीं करत रहन, कुछ नहीं करत रहन, खाली खेले चला गए रहन, यही खातिर खटिया रही डंडा लेके मारे खाई थी, हमें बचा लो अम्मा। अच्छा ठीक बा, जा घर में लुका जा, अब यहाँ दखिनहा तो मुंह से निपट लिया, देखी तो काहे कहिया मारे दौड़त ही, मने लड़के आवे तो खेले पाले ना। ठीक है बड़की अम्मा, ठीक बा, हम जाके लुका जाइए। बड़की अम्मा, हमार अम्मा ही तो बताई ना कि हम यही बाटन, कि हम का जानी। काली साड़ी लाई दो बलमू, कमर में छिपी जाए, काली साड़ी लाई दो बलमू, कमर में छिपी जाए। अरे कमर में छिपी जाए हो, कमर में छिपी जाए, काली साड़ी लाई दो बलमू, कमर में छिपी जाए, काली साड़ी लाई दो बलमू, कमर में छिपी जाए। भगवन दिया ते एक ललनवा, तनवा सबही मारना। भगवन दिया ते एक ललनवा, तनवा सबही मारना। तनवा सबही मारना, तनवा सबही मारना। जेकरे सतवा सियानु धनवा, तनवा वनहु मारना। भगवन दिया ते एक ललनवा, तनवा सबही मारना। आज बनाए है छोला और पूरी और सलाद। अब खाए लियो भैया लोग, हम जाइत बा खाए, दोपहर होइ गए, खाए टाइम होइ गए, भूख लाग बा, खाए ली। कलुआ लुकान बा, लुकान है दियो, उनके अम्मा ही है तो हम देख लिया। का करत हो बड़की जिज्जी, खाए बैठी हो? अच्छा ये बताओ, कलुआ हियाँ आया है? दहिजरी पुताऊ का आज बिना मारे छोड़ब ना, हम कचाई गए हैं, पूरा गाँव हियाँ ढारन है, नाई मिला, तुहरे ही हियाँ होई है, तोरे ही हियाँ लुकात है, बताओ कहाँ है? अरे दखिनाही, अरे ई कुल बैग वैग कहाँ लेके जात रे? आयो काहे इतना गुस्सा नहीं है? हम तब जानी कि काम ना हो जात है क्रिकेट खेले तैं। राम जाने बड़की जीजी दिमाग ना खराब करो तू, तू ही लुकवाए हो मेरे कलुआ का। हाँ, अब मजाक उड़ावत हो। मने हम क्रिकेट खेले जाते डंडा नहीं पान, आज इन्हें बैट बस मारब। आज इनका बैटवा तोड़ ताड़ के धई देब हम। ये बहुत बढ़िया चोरी करत है, चोरी। गोहूँ चोरा के ले जात है बेचे, जानी कि नहीं? और पता नहीं है कहाँ लुकान है, जब खदियारन तब भागिन है। अरे मोरी मैया, अब तो हम फंसी गए। कलुआ झूठे बोलिस कि हमें खेले खैती, अहो देखो गोहूँ चोरावत रहा, तब मारा ना जाई है। आ जाओ देखो गाँव भर मा कहूँ केहू घरे होइहैं, हमरे घरे नाई है। और लड़िका हुआ तो काहे न खेले दियत भला, ओका खेले से काहे मना करत ही? तू ही बढ़ाई हो हमरे कलुआ, तू ही लुकवाए लुकवाए वका हर चीज पैसा कौड़ी दे के मन बढ़ाए हो। और आज पैसा न पाइस होई तो वही से लग हुए बेच ली। तू ही बढ़ाए हो, तू ही लुकवाए हो। इज्जत से निकाल दे दीदी ने, बहुत बहुत बुराई होई जाई, अब तुहसे होई जाई लड़ाई हमार। नहीं कलुआ का बहरवा करो मुन्ना, बिना मारे आज हम जाब ना। मने तब तू का हमरे ऊपर रौब जनावत हो? तहार बेटवा चोरी किस तो जा अपने बेटवा के हेरो, हमें का आई है हमसे लड़ाई? हाँ, आई तो। मने वह 10 रुपया, 5 रुपया दे दी तो बुराई करी थे, आज के बाद हमरे घरे आइहैं तो भगाई दिया बन है। अपने कहबो जीजी दे दियो, दे दियो, ओकरे बाद में दे दियो तो बुराई करबो। हाँ, नहीं तो। तू है का लागत है? तू हमसे लड़बो तो हम नहीं लड़ पाई, हमने भगवान जबान नहीं दिया, मुँह नहीं दिया है। चली जाओ यहाँ से सीधे से। हाथ जोड़ी थे राम जाने जीजी, आज के बाद तू ओका 10 रुपया ना दिहो, ना दिहो 10 रुपया तू। लेकिन हमें ई बताई दो कि है कहाँ। तू ही बढ़ाई हो, चाहे तू हमसे लड़ो चाहे झगड़ो, लेकिन तू ही ओका बढ़ाई हो। आज गोहूँ चोरावत है, काल के जेवर गहना चोराई ली, पैसा कौड़ी धरा रही चोरा के ले जाई। का करबे हम बताओ ही? काल का दूसरा घरे जाए कहूँ कमाए धमाए, वहाँ डाका डाले तो हम का करब? राम जाने दखिनहा, चली जाओ, यहीं तहार भलाई है, नहीं तो बहुत बुराई हो जाई, का जान। तू ना बतैबू तो हम अपना हेर लेब तोहरे घर मा। मने ऐसे कैसे हमरे घर मा हेर लेबू? बिना हमरे परमिशन के हमरे घर मा हल जाबू? हलो ई, हले देब तब ना हलबू। हम ना हले देब, चली जाओ, जाओ ही गाँव मा हेरो, बगिया मा हेरो, तार बेटवा वहीं कहूँ वही हमरे घरे नाई है, जानी कि नाई? अब आज के बाद आई तो हम भगाई देब। खाब बिपल्ले के दिन खाब, दिकर खबो न खाई दी, आए पहुँच गई कर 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 नाद दी। है नहीं तो। कलवा रे, ए कलवा, निकर दहिजरी पूत, निकर, अब तोका हम बताई थे। तू झूठा हुआ है, हमसे झूठ बोले कि हमें खेले खेती मारत ही, आ तू चोरी करत बाटे, हमें फंसावत हो इमा। Thank you बड़की अम्मा, हमारा चाहिए, thank you. दहिजरी पुताऊ, thank you ना thank you. पहले ये बताओ, तू गोहूँ चोरावत रहो ना, गोहूँ चोराई बेचे जात रहो, ये कुल आदत सिखबो? तहार महतरिया तब मारे दौड़े तो तू कहा था हमें मारे दौड़त थी, और आज बचाई लिया ना, आज के बाद हमरे घरे दिखाई ना पड़े, ना हमसे बुरा केहू होई ना है, का जान ली। सॉरी बड़की अम्मा, आज के बाद हम चोरी नहीं करब, आज के बाद कब्बो चोरी नहीं करब, तहार बात मान लेहन। दहिजरी पुताऊ, तोहरे चक्कर में तोहरे महतारी से बाज पड़े हम। हाँ नहीं तो, तोहरे महतारी दुश्मनी ले लिहन, तोहे बचावे चक्कर में। अब तू सुधरी जाए, एम तहार भलाई है।